का हो, दूधवा मिल गया का? हाँ, दूध मिल गयो अब। हाँ, कहत रहे ना? हाँ। हला अमवा क पतिया लइ ले। हाँ। और चला बेले के पाती तोड़ी ले। हाँ। और ले जा मंदिरो चढ़ाई आवा। चली चाची के यहाँ आज नाग पंचमी है, चली दूध ले ली, उन्हीं के संगे चलू जाब, अगर साथे चलिए तो दूधवा ले ली, तब उन्हीं के साथे चलब। का बिट्टी? तनी से दूध दे दे, आज नाग पंचमी है, चढ़ावे चलबू? अरे आज नाग पंचमी रहा का? हमें पता ही नाहीं रहा। आज है क्या? हाँ। अरे बिट्टी, हम गइया अपन बेच दिहे, जौन दूधवा देत रही। अरे हम सोचे दूध ले ली, तोहरे साथे महू चल देबै। अरे हमें पता ही नाहीं रहा। देखा बिट्टी, कतौ पौतू ना, जातू हो जौन हउ पड़ोसन है ना, अरे हउ जौन बूढ़ा आवत है, उनके किहाँ गाय लागत है। जा देखा उनके यहाँ होए त लइ ला, भाई हमहू जाबो नहीं किहाँ नहीं। तब तारो हिस्सा हम ले ले। अरे चलती पहले तोहरा चच्चा से कहबै, तू जा अपन लइ ला, हमार रहइ दे, जानू। ठीक बा, जा। बतावा, आज नाग पंचमी है और एनहू नाहीं बताइन कि नाग पंचमी है और गाँव भर अब सब जहीं लावा दूध चढ़ावे, हम तो लउगो नाहीं भूजे है। अब चली इनसे पूछी, देखी काउ कहत है ने। कहो हे। हाँ। बड़े बकादे बैठा है या? काहे, का भा? तोहका कुछ समझ नाहीं आवत है? का समझ में आना? आज नाग पंचमी है। आज नाग पंचमी होए? हाँ। हमें का पता? तोहे कुछ पता रहत है? गाँव घूमे के होए, भौजी के यहाँ चाय पिए के होए, एके तो बहुत पता रहे। अरे तो पता तोहे रहे चाहे हमें पता रहे। पता रहे चाहे। और का? आ उनकर चुनमुन बिटिया रही दूध माँगे, जौन हो गए चढ़ावे बिना। हाँ। और न लावा भूजा बा न कुछ, का होए? लावा भूजा बा न कुछ। याद नाहीं रहा, गाय तो बेचवाई दू। हाँ। गाय बेचवा दे तो तू जाए के गाँव से दूध लियावा ना। हम जाई दूध लियावे। और का? अब भाई हमहू चली जाब तब कहबा गाँव भर घूमत है, हमार बराबरी करत है। और जब घूमे लगत तो चल जाए तोहार पता। जा तब हम जा लइके आउब। हाँ तो जा लइके आवा, लइके आइब नाई। 8 बज गया। इतनी टाइम तक कहाँ रहू तू? इतनी टाइम तो हमें पता ही नाहीं रहा, गाँव भर तू चक्कर लगावत है, तोहे नाहीं पता, हमें पता रहे का? जाए चुम्मर दूध लइके आवा। घर के मेहरारू अपना है न, इन्हें कुल पता रहे चाहे ना दे यहीं। शिवरात्रि है ही हाउ। चला ठीक बा है। हाँ, जा लइके आवा, ठीक नाहीं बाटे। अब गाँव घूमे कह दे, 12 दिन गाँव भर घूम के चला, पता ना चला। हाँ, ठीक बा। हाँ, ठीक बा, जाते ही लेके आओ। हम पानी अपन उतार ले। काका, ए, ए, कहाँ भगा जात है? ए, देखा था इतना कुल खेत बुड़ के बाटे, जाई पहले घरवा काट के अपने के पनिया उतार ले, हम धान लगाए है ना। अच्छा। और तई कहाँ गिलास लेके आते है? अरे यार, आज नाग पंचमी होए, हाँ, जाने? तो? हमें पता ही ना है। हाँ। हाँ, और जौन बा आइन चिल्लाए लागिन, कहा था नाग पंचमी हो, तो सब पता ही नहीं। अब हम कहा केहू से मिलते ही नहीं है, तो कहाँ से पता चले? तो कहाँ ले गया था ये का? दूध ले जात रहे तोहरे हियाँ। ससुर देखे गाय रखे रहे बेचना, अब पहले ना ले ले लुकाई छे। अब का करी? जा, जा अपन हेरा हुई। मिल जाए दूधवा ना घरा। जा, जो छे मांग ले, लेकिन गाय के रख ले। हाँ। ठीक बा, अगर अब बढ़िया कतौ होत बताया। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हाँ। चलिए, एकरे हियाँ देख ले का पहले दूध मिल जाए के जाने। ए बिट्टी। का? केस गिलास लाइक लुक लुकात है भैया? देख गए रे, बड़ी जोर नजर बा तोर। चले है। अरे हम कहत रहे दूध चाहत रहा। भैंस ना रख पावत है अखे। भैंस? अरे मतलब भैंस नाई। हाँ। गाय माता। एक रखे रहा, वो बेच दिया। अब बेच दे त का करी? तब कथे बिन गिलसिया लेके लुक लुकात है, रखे होता त ना लुक लुकाता ना। एकर मतलब तू ताना देबू, दूध न देबू? रुका, अच्छा देत है, तोरे वजह से हमार गोटिये गिर जाता। ला, लइया दूध दे हमार खेल बिगाड़ दे हैं। जहाँ देखा तहाँ ताने मिलत है। चली, आमे के पाती ओती के व्यवस्था कइ लेई, ओकरे बाद आमे जहिया लेके जाई, जवन हो चढ़ाई आमे। गाँव भर मनई गएन चढ़ाई आन, अब हाँ जे देखे ना, उहो थूके कहे, एनहन गाँव भर के मनई गएन सब चढ़ाई आन। अउ वैसो हमरो गलती बा ना, हम 6 बजे सोवत न होई, तब सबेरे पता चलत के कहाँ आवत जाती है। अबे तक गएन नाई। पाती तोड़े, हमरो गलती रहत ना, 6 बजे जब सोई के उठब त कहाँ से कुछ पता चले, मनई काउ करत इहन, अबे तक लइके आएन नाई। भगवानो इहिम बरसई लगेन जवन हउए। दुपहरिया लइके अइहीं, आज इनसे हमसे झगड़े होए अगर टाइम से न लइके आएन। कैसन हो? का हो, दूधवा मिल गया का? हाँ, दूध मिल गयो बा। हाँ, कहत रहे ना? हाँ। हला मो पतिया लइ ले। हाँ। और चला बेले के पाती तोड़ी ले। हाँ। और ले जा मंदिरवा चढ़ाई आवा। चला ठीक बा। हाँ। दे चला यार। और हे, हाँ। सुना, कहत रहे यार, वो का? धनवा ना आई बा। अबे तक सोवत रहू का? इना घर में धान बा, कुल निकाल निकाल के बनाए चनाए के रखे रही। तो का धनवा ना करी? आई बा। अगर धान घरे में ना होए ना, तो पट पट मारब हम, समझू कि नाय? अच्छा, चला। एक्कौ काम होत नाय घरे में। अच्छा, दा, हम यही ले चलत है, जा बेलवा के पतिया तोड़े आओ, दूधवा दा। दूधवा दे। गाय बेचवाए है, नपुना सुने के हमें पड़त है। बेलवा के पाती तोड़ के लेके आवा। हाँ, चला ठीक, हम तोड़ लेत है। गरमात ही हन। अबे, अच्छा बोले त गरमात ही हन। अबे ये हम उल्टा बोल दे होइत हमहू ना, तब हो जात है। चारों ओर घूमत ही हन, गहोतन अपने भौजी के यहाँ रच के चार दाना मांग लियाई होतन लावा। हमरे घरे के जवन मेहरारू बा, एक्कौ काम न धाम, जवन करी हमहा करी, चाहे जवन काम रहे, पूजा पाठ हमहा करे के पड़त है। का बताई, अउ घरे के मेहरारू देखे इतने बढ़िया से सब सजाए धजाए, सब डोलची लगाए, सब तब भेजत है, जाए जल चढ़ाई आवे। होई गवा बा है, बेल के पत्ता तोड़ ले है, चली चढ़ाए आई। हाँ, आऊ। अब चली हम ला यार, लइके आई गे बेले के पत्ता। का हो? ला बेले के पत्ता लइके आई गे, लौना मिला? अच्छा। ला, लावा मिला कि नाय? ए, कहत रहे ना? हाँ। लावा हम पाई के गए ना, उनसी मावस कहे है जौन हम थे। हाँ। ऊंचो पर के दिन इतना लावा देहे हैं चढ़ावे बिना। हाँ। और हम कहत रहे कि ले जा चढ़ाई आवा। हम ना जाबे चढ़ावे, अबे हम नहाए धोए ना है, तू नहाए धोए सबेरन के तू जा चढ़ाई आवा। अगर हम जा हमार बेइज्जती होए कहीं दुपहरिया, नहीं तू जा चढ़ाई आवा। हम ना जाबे। अरे तू आदमी है, तू जाबे ना सब कहीं। अरे यार, गाँव भर कुल हम है झेली, तू का झेलबू? तू कम से कम जल त चढ़ावा, कुल सामान लाइए हम देत है। गाय बेच के तो पैसा रख लू। हियाँ तो नान नान लड़किया ताना मारत है। का भा, केहू कुछ कहे और का? केहू कुछ का, कुल कहत है, गाय रही बढ़िया से गाय बेच दे भैया, भैया बेच दे, भैया का, तोहे सब का पता भैया के ऊपर का चलता। अच्छा जा, जला चढ़ाए जल आवा चढ़ाए यार। ना जा, जाए के चुम्मा जल चढ़ाए दू, और अब ये बताए देते गाय एक रख लू। ठीक, ई ना तोहरे गाँव कुल मनसेधू काम करी और लावा चढ़ावे हम जाई। और का? जा चढ़ाई आवा। मंदिर पूजा पाठ तो मेहरारू के धर्म हो ज्यादा से ज्यादा। मनई कहाँ समय जहाँ हमार धर्म है, हम जाबे करी थे। इतना लेट हम जाई, चला संगे, तू चला तब चला। तू चला जा ना। हम न जाबे, तू लेट सोई के उठी हो, तू चुम्मा चली जाओ, पूजा पाठ करी जाओ, हम बहन नहा धोब, तब आराम से जा पूजा करे। अबे दिन नहीं भगा जाता है। हाँ। दूसरे के संगे जाबे करबा, हम जाब कई ले, तोहरे भरोसे थोड़ू ना हाँ, जा, हम कई लेबे, हम तो जाबे करब बाद में। बड़ा धमकी देती है। अब आज कह दी जा पड़ोसन के यहाँ घूमे आवा, दिन भर घूमबा, ओके बिना टाइम रहा था तोहरे। बताओ ले, इतना हम व्यवस्था कई दे है तब। चलत यही जौन हुए पूजा पाठ कर लिए, हे शंकर भगवान जौन गलती माफ किया। अब लेट सोई के उठे तब का कही सकी थे, एनहु ना सुनत हन, कहत हन जा तू कई का आवा तब हम जाबे। जाए दे, अब जात यही अकेले जाबे। भगवान बरसती हैं। जा, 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 जा। बहुत सही बा है, कम से कम यही बहाने पूजा पाठ तो करे सीखी। नाहीं 12-12 बजे सोई के उठी, माने इनकर बेइज्जती होए, पूजा करे जाही 12 बजे तक। बहुत बढ़िया बा है, करा पूजा। कम से कम यही बहाने पूजा पाठ करे शुरू करी, नाहीं तो हमेशा हमहक जाए के पड़े। तो हम जाए तो माने हमार बेइज्जती न होए, चली जाए इनकर बेइज्जती होए। काहे न होए बेइज्जती? जब 12 बजे तक सोई के उठी, तो बेइज्जती काहे न होए? मनई का सोचे कि 12 बजे सोई के उठी, अब जात हैं जल चढ़ावे, एक दिन का बेइज्जती होए। माने सोचत हन कि इन्हें भेज दे होई, तब इन्हें बेइज्जती होता है, हम घर में रही होई। पागल चूतिया बनावत हैं।